अरे राम, तुम तो अबे कहती रही हो कि हम जाई कनिहा, तुम दोनों जने आ गए हो। आई जिज्जी, मैं नहीं अउती रही हूँ, तो ई सबिता मुही ललचा दीन, कहे कि चल गुलबिया चली, बहुत दूरी से बारात आवे के, आ दिल दिल घोड़ी भूत, आ ये सपेरा, हाथी, घोड़ा सब आवे के, तो यही से महूँ जल्दी जल्दी राम देखी जिज्जी तैयार भई झटपट वैसे चली आई हूँ। तो अच्छा, ये बात आहे, सबिता तुम्हें लालच दिवाइनी है, ता यार तुम आ गई हो, ना चाह ना उत्या। ऐसा ही पूछा जिज्जी, तो राम देखे तुम चली आई रही हो, तो एकदम टोला सून सून लागत रहा, तो लड़का बिटियन से पूछे, तो लड़का बिटिया कहती कि मैरिज हॉल में चली गई, तो हमहूँ जल्दी सरपट लीन कि चला खाए भी अच्छे अच्छे बढ़िया दूरी के बारात आई, तो स्वागत बहुत होई, छेना, रसगुल्ला, बालूशाही, हम कहन कि खाए आई मजे से, ठंडी आ, सब पच जाई दब के। आए सबिता, तुम खाई का धुकबेड़ी रहा थी। हाँ, अभी बारात नहीं आई, तुम खा का सोचे लागे, अभी हम तो कुछ भी नहीं है प्रोग्राम। आ जिज्जी, तुम कत्ती टाइम में चली आई हो? उतनी टाइम जे दरबार करती रही, उतनी टाइम में तुम चली आई हो का? अरे नहीं, नहीं सबिता, 1 घंटा तो राम दे के लहंगा पहिने हो, फिर बांधे हो, और फिर राम दे के ये बेसर मुँह घुसते नहीं रही कील, इतनी जोर से पिराए, इतनी जोर से पिराए, नहीं कि मैं का बताऊँ कि 1 घंटा कीले उतारे, फिर बेसर पहिने हो। आई जिज्जी, तुम्हार बेसर राम दे के बहुत नीक लागत है। लाथे नई नवेली दुल्हन जैसे तुम लगती हो, टुकुर टुकुर आँखी राम दे के बेसर तुम्हार कहूँ नजर न लाग जाए, घर में मिर्चा उर्चा उतार लाया। आए गुलबिया, तुम चिंता न करे, इतना मैं सजत हूँ, तो मैं सेफ्टी रखत हूँ, मैं पर्स में मिर्चा लेके चलती हूँ, डगर भर में उतारत चली जाती हूँ, जो को मिर्चा कचर जाई, वही के लाग जाई नजर। अच्छा, आज पता चली, तबहीं तो जिज्जी के नजर नहीं लागत या, जौन बैग में मिर्चा भरे रहती हैं, हेन के हेन नजर उतार के मेल जाती हैं। अच्छा, ये बात आहे। का करूँ भैया, जो भी मिर्चा उर्चा न उतारे ना नजर वजर, तो सही में बहुत खराब मूड़ पिरान लागत है। ये टोटका नु हाँ नजर उतर जाती। आई जिज्जी, भूख तो बहुत जोर लागी, चला चली खा पी लई कुछ। अरे का खा लई है गुलबिया तुम, अभी प्लेटे भर रखी हैं, कुछ सिस्टम चालू नहीं भा। आई जिज्जी, देखा तो कितना बड़ा लॉज, कितना अच्छा है, कितना साफ सुथरा, कितना नीक लागत है। अब पता है ना, मैं अपने पुच्छी के ना यहीं से शादी करी हूँ, जय करी हूँ। हाँ, जय मोरो टिल्लू के शादी हुई ना, तो यहीं से मैं करी हूँ, बिटिया वालन का बुला लई हूँ। आई हाँ, सही है, अब तुम्हारे जमाने में इतना अच्छा लॉज बन गा तो तुम कई लइया, और हम कल के जमाने में चलते नहीं रहे, का करन घर ही से कीन है फिर। आई जिज्जी, पहले के जमाने में घरे से हो लाग रहे हैं। अब देखो, पहले के जमाने में तुम कौन तना सजती रही हो, आज कैसा सजी हो, कितना नीक सिस्टम आ गा, पहने वाले के कितना छप्पर से तुम बढ़िया ग्लो चेहरा, बिल्कुल एकदम मस्त जमती हो। काय सबिता, तुम ही मोरे नजर लगा द्या का? अरे नहीं, नहीं जिज्जी, हम ना नजर लगेबे तुम्हारे। आ जिज्जी, तुम यहीं से गाना वाना तो कुछ सुना द्या तो समय कट जा। देखो, मेहरिया तो अपन चौरा करती हैं, आ तुम ही गावे लागत तो अच्छा लागत है। हाँ, सही गुलबिया कहती हो। हाँ, चल गई तो हम ही अपन शोर मचाई। हाँ जिज्जी, सही है, तुम सुनावत देख, डीजो भी बंद है। हाँ, कि नाचिन वाचिन लेन तो का कीन जाए, अपन सैतारे तो खड़े नहीं रह जाता है। बन्ना छेरियन जैसे मिमियाए बनी मेरी सुंदर लागे रे, बन्ना छेरियन जैसे मिमियाए बनी मेरी सुंदर लागे रे। बना के पापा थानेदार, बनी की मम्मी थानेदारिन लागे रे। बन्ना छेरियन जैसे मिमियाए बनी मेरी सुंदर लागे रे। बना के बाबा सूबेदार, बनी की दादी सूबेदारिन लागे रे। बना छेरियन जैसे मिमियाए बनी मेरी सुंदर लागे रे। बना के चाचा चौकीदार, बनी की चाची चौकीदारिन लागे रे। बना छेरियन जैसे मिमियाए बनी मेरी सुंदर लागे रे। बना के भैया हवलदार, बनी की भाभी हवलदारिन लागे रे। बना छेरियन जैसे मिमियाए बनी मेरी सुंदर लागे रे। आई जिज्जी, तुम तो खूब निक गा दी हो, इधर तो गुलजार हुई गा। देखा कैसे इनके सटर पटर देखे लागी मेहरिया। वो यही तान देखिए सब ता, वो ये तान के गाना हम गाहिन ना, तैसे आए देखती हैं। अरे अम्मा, अम्मा, चलो जल्दी से, बारात आ गई, चलो, चलो जल्दी से, चाची, तुमहू चलो जल्दी। अरे दादू, रुक जाए थोड़ी से, आ जान दे, आ जान दे, दम ले, हाँ, फिर आ जान दे, देख लेबे, चली थे। हाँ, हाँ, चलो गुलबिया, चली जल्दी से बारात देख लई। आवा, आवा जल्दी से अम्मा। भैया बहनियारा देख ल्या, अब भगवानो तुमहू देखा, वीडियो नीक लागे ना तो लाइक एक ठा जरूर कर देना, हंसी आवे तो कमेंट में जरूर बताया। देख नात्ता चला आवत है। हाँ, ढंग से बैठ जा, चश्मा उश्मा उतार ल्या। ए काका, तहूँ हवलान है रसगुल्ला देख के, जब साथ चश्मा लगाए चलो आवते ना तरे, तो हम तो बराती आइन ठाड़ से बैठी। दादा, एक कने हुआ, ला नाश्ता करा पहले। आए दादू, बहुत देर मा आए, कहाँ घुसा रहा रसगुल्ला लाए? अरे दादा, बनता रहे, तो ऐसे परखे रहो, थोड़ी सीरा कम पीनी ना, तो अब बढ़िया गर्मा गर्म है। आए दादा, गर्मा गर्म लावा, संभर के खाया, ज्यादा ना खा लीन है। यार भाई, देख, तो का ठा हमें, मोय में तो पाँच ठा हमें। यार कलुआ भाई, मोय तो छह ठा हमें। काहे दादू रसगुल्ला वाले, इनका सता लाए, आधे आधे फोर के लाए है का कि आधे आधे खाया लीन है डगर में बीच में? अरे दादा, मैं ठंडवा आया हूँ, फोर दे में कहूँ ठंडा जा, दादा का कुछ गरम वरम न करे। अरे मैं लावत हूँ पानी वानी, नमकीन वमकीन। काका, समधिन लाथे ज्यादा तुम्हें प्यार करत ही, बहू माई के दे दीस एक प्लेट भर के। यार समधी, समधी ना करा। हाँ, वायर के दे दीस, ले साथ झाड़े में बैठ रहे गर्मा गर्म खा के। जल्दी जल्दी दादू अरे खा, और दुआरे अगुआनू का बारात चला जल्दी से। यार भाई, गरम बहुत हमें। यार कलुआ भाई, एक बात समझ में नहीं आवत यार, ई सार बिटिया वाले ताके रहे का कि कै जने आवत ही तो कै ठे रसगुल्ला बनावे के, सास के रहा आबे बनावे के परखे रहे हैं। अरे हाँ यार भाई, कौनो चुरकुटे हुइहैं, तू देख देख बनावत हुइहैं। सास का चुप्पा खा ल्या, नहीं वही लात मरियो तो यार रसगुल्ले में घुस जाइए। हाँ, मौसम धीकदन को बताने। और अगुआर करो भैया, बाबा के रसगुल्ला तो लाते समधी या चीख के भेजी थी अबे। यार, खा चुके हो तो जल्दी से चला, अगुआन उद होया लागी। भैया बहनिहारा, देख ले, हमार जनवासे में स्वागत हुई गया ना। अब पूरा वीडियो देखे, अब अगुआनु आ जाई थे, हम दुआरे बारात आ जाती। थोड़ी सी गावा तुम, हाँ, अगुआनु होती नहीं, का कहिहैं बराती कि मेरे गौती नहीं है। आई बिटिया, उ चाची हरे आई रही मोरे साथे, उ लागत है इतनी भूखी रही कि खाई में घुस गई। अब बताओ, अकेले में कसत गई हूँ। चाची हन के खा लेन द्या फिर। हाँ, तुम ही गावा, हम गवा लेबे। हाँ, ठीक है, फिर गवा लेन। हाँ। अरे दादू हरा बढ़ के नेंग चार करावा और लाज के भीतर घुसा, बहु कार्यक्रम बाढ़ की है बे। अरे दादा, तुम तो दुल्हा से ज्यादा लगथे लपलपात हो, तो ऐसे नीक के हुई जान द्या नेंग चार, उनका सात जन्म का बंधन आ बंधत है। ए दादू, तोसे नीक नीक कहत है, तो एकदम ठिलहा बतात है। अरे हाँ, तो मैं कौन ठिलहा बतात हूँ? मैं तो यह कहत हूँ ना दादा कि नीक के कार्यक्रम होन द्या। हाँ, नहीं पिवा बड़ी अम्मा जैसे तुम्हें लइके लाठी खेदते रही बाहर का फिर न कहे। हाँ। ल्या सास के यार, तुम करा ल्या जित्ता कराहूँ खोचा, दिन भर चाहे रात भर करावा, महूँ चुप्पा ठाड़ हूँ। ऊंची अटारी सुरंग भरी, चंदन जड़ी है केवरिया। ऊंची अटारी सुरंग भरी, चंदन जड़ी है केवरिया। झपटे के चढ़ गे लाड़िलरी, बाबा सोयो कि जाग्यो, ना बेटी सोयो ना जागो, बेटी सोचे तुम्हारो। सोचे ना करियो बाबा, ईसर पारे लागई है। ऊंची अटारी सुरंग भरी, चंदन जड़ी है केवरिया। बड़ाई बड़ाई कइके आयो तुम वरन वाला, देखो मैं बड़ाई तुम्हार। टूटा ही पलंगिया का फटा है बिछौना, देखो मैं बड़ाई तुम्हार। बड़ाई बड़ाई कइके आयो तुम वरन वाला, देखो मैं बड़ाई तुम्हार। आई बड़ी अम्मा, ये तना गौती हो ना तुम, तो देखो बुढ़ौना कौन तना तुम्हारे सामने हुए के देखत है एकदम से टक से। आई बहिनी, देख ले लाथे बेसरा देखत है बड़ी अम्मा के। हाँ, चुप्पा आँखी मूंदे लाथे, आँखियों आँखी से मारत है का? बेटा ना, खिखिया ना, हाँ, जहाँ सीख ना माँ का मुसर मुँह हो, बाबा अपन देखत आए दुल्हा का, हम मुहिनो देखत है। अरे बड़ी अम्मा, हम तो बता दीन है कि तू आँखी मारत है, अब बस तै अपन देख, आ चाहे समझ, आ तै जान। ए राजा, देख, ये तो ऐसा है कि बिल्कुल कलर कलुआ है। हाँ, मन के है कि नहीं है मन के? यार, फिर तो है पे मौसे उम्र में ज्यादा देखात ही यार। सास कहते भौरी न हटावा में खे, मजाक का करे खे, कैला है? यार कलुआ भाई, मुझे लाज लागत ही, हंसी लागत ही, का करूं? ससुर बाली, सौ सौ ठाड़ू, हाँ, मेहरिया ना बन। चलो, चलो, अगुवानो हुई गे, जयमाला का भीतरी घुसा, चला, चला जल्दी से। अरे दम धर सारे नउआ बाबा, हाँ, त इन तना चल चल करते जना झंडा चगराई लिया, आगे बढ़े चलो, भीर तुम बढ़े चलो। भैया बहनियारा, अब आगे पार्ट में जयमाला हुई, वीडियो नीक लागे ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। हाँ, सही है भैया बहनियारा, जयमाला में मिलबे, कितना मस्त कॉमेडी होती। हाँ, पहली बार होया तो चैनल का सब्सक्राइब कर लीना ताकि जल्दी से वीडियो आ जाए तुम्हारे लगे।